बेटवा कहती बहुत तेज पियास लाग गए है, का करी? है ना, ले। अरे तो का हियाँ हम नलका ले घूमत ही का? ये लठी ले बदलो खोद दे। बदलवा तू बतावत ह, पगला गया का बेटवा? हाँ, तो हियाँ पानी कहाँ मिले साइकिलिए पे? कौन है बे? अरे बहरवा निकलबे, देखत ही ढेर देर से बंद करे है तू। निकलत ही बहरवा का रे, रुका रहा। अरे निकलबे, पेटे में गड़बड़ी है यार। निकलबे। अरे यार। पता नहीं का करत रही हूँ अंदरो बैठ के। कहो। का बा हो? कहो, तू अंदरो घुस के का करत है? का कर दे का? हियाँ का कीन जा बतावा? हियाँ तो लैट्रिन कीन जात है। हाँ, उहे तो करत रहे हैं। ओका करत रहे, तू रील देखत रहे बैठ के अंदर। अरे तो का करी यार, खाली बैठा रहे तो मोबाइल लगाए के अपन देखे लागे है। हाँ, मतलब हुआँ अंदरो तू खाली बैठा है। तोका दिक्कतिया का है, पहले बतावा। हम कहते मोबाइल में रील देखे बिना तोहार पेट ना साफ होए। अरे तो हम कहते हम अपन देख ली तो टाइम पास हो जात है यार। हाँ, जेकर आदमी पेट ऐंठत रहे, ओकर चाहे बेकार होइ जाए चड्ढी। अच्छा, ज्यादा मूड जिन हो ना भाई, हम घुसिया फिर अंदर, हम बताउ देते ही। अच्छा, निकला, हटा। हाँ यार, तब तो का कहती, खाए लेबे ससकाई के, ओकरे बाद प्रेशर दाबे तो भगबे हेमूर। मुहार एक दाता रहे तो। हेलो, का भौजी, देवरे के याद नहीं करती है? कहाँ याद नहीं करत है, याद करत है, तू खुदे व्यस्त है अपने दीदी में। अरे टीवी में नहीं कबू सब व्यस्त ही गावत है। अरे भौजी, यहू तनी ख्याल किहे जा, अगर देवरन काम देइहैं होली में अबकी। का हो देवरू? हाँ भौजी। तोहार होली में रंग चढ़बे नाय करत, अबकी होली में पता नाय कैसे तोहार बदला बदला लागत बा। अरे टेंशन ना लगी, जवन रंग लाउब ना चढ़िए के कार के तोहरे। जा, तोहार रंग चढ़बे ना करत। भौजी तू टेंशन ना ल्या। हाँ। अबकी जहाँ भैंसिया नहात ना, अबकी वहीं तोका लाइक होली खेलब, ठीक है? सही में देवरू? अरे और का, अबकी तो तोहरे साथे होली खेलब। अबकी उनके करिए भौजी साथे ना खेलब, ठीक है? वो गुस्साए जात हैं, भुनभुनात हैं बहुत। अरे वैसे बा, उ जरत जरत करिए होई जी ब्या। हाँ, हाँ, एक तुहिन तनी गाँव गोर ही है, जौन तनी देख के होली खेले के मन कहत है। सही में देवरू, हम गोर ही ने। अरे पूछा जिन, तोका देखे ऐसे लागे जान ला रातू में अंजोर है। अंजोर हो जाते जैसे अंजोरिया ना। चला ठीक है, रखत है ना भाई, क्यों आए होइए। चला ठीक बा। ठीक। हाँ। का हो, सरिये में है होत है? ते हियाँ का करता बे? अरे हम सुने आवाज तब आए बाटे हियाँ, समझे? अरे जियो कंपनी वाली रही, रिचार्ज करे का था, रिचार्ज खत्म है, मैं कहे। हाँ, जियो कंपनी वाली तोका होली खेले बोलाई है ना? अरे तो यह अबकी, वह कॉलर ट्यूनवे लगा है ना अबकी। अच्छा, ये सरियो में आया है, सुने तू कॉलर ट्यून है। चलत बताई भौजी से तोका। जा बता दे का कह ली है, जा। बतावा, हियाँ सरिया में आए हैं, बतलात हैं। अबे 200 रुपया ले ले, बताए जी ने यार। 200 कम है। अउ कितना लेबे? 50,000 दे, तबे मुँह बंद करब। तू ज्यादा ना मांगत है। तो रहे दे फिर, हम जात अरे, 200 ले लेबे, बहुत है इतना। मुँह खोले। कहाँ से ये पहुँची है? भौजी। का भैया? तोसे एक बात पूछी? पूछा। तू भैगरा से प्यार वार ना करतू का? बहुत प्यार करी थे, काहे का? तब काहे फिर वो अंते भागत हैं? कहाँ अंते भागत हैं? घर ही तो वहाँ। अरे घर ही तो हइये हो, का अंते ना कहत ही हैं। हाँ। वो दूसरे मेहरारू से बोलत हैं। ऐसा हो ना सकत, तू झगड़ा लगवावत, हम जानते ही। यह जब हकीकत बताओ दिया, तू झगड़ा लगवावत है। वो मेहरारू का खुल्ला खुल्ला चैलेंज देहे है कि हम अबकी होली तोहरे साथे खेलब। होई ना सकत ऐसा, हम कहत ही ना, हमका छोड़ के केहू, हमरे सिवा केहू से बतलाबे ना करिहैं ओए। अच्छा, केहू से ना बतलाते ना? हाँ। चला ठीक है, तू भैगरा के लगे जा, अब कहि दे एक महीना बरे सिम हमका दइ दे, देखा देत है कि ना। अच्छा ठीक है, इहो कह के देख लेते, लेकिन अगर ई बात झूठ निकल गया तो ना फिर ठीको ना होए। अरे जा देखा तो वो सिम ही न देइहैं वो। चला ठीक है, कहाँ बाटेन? निचवा हैं, जब बतावत हैं दूसरे से बतलात हैं तो हम अपने काने सुने हैं। चला देखी, अच्छा। ई बताओ, तू हमका मयाता ना का? कवन आ कहा था जौन तोका हम मयाइत ना है? जब तू हमका मयात है, त काहे बिना दूसरे से बतलात है फिर? अच्छा, बताओ, हम कैसे दूसरे से बात करता ही? बतलात रहा, हम सुने तबहीं। बे पागल कतो के, कान के हाँ तोका छोड़ दूसरे से बतलाब। अच्छा, एक काम करा, जब हमका छोड़ के दूसरे से ना बतलाता ना, तो आपन सिमा एक महीना खातिर हमका दइ दा फिर। बतावत यह 50,000 फोन आ, तोरे मोबाइल में लागे? फोनवा ना लगावे का, सिमा लगावे का अपने मोबाइल में। सिमा हमरे के एक नान के है, किच्ची भर के, ठीक है? तोरे के ना लागे। अच्छा, ना लागे तो एक काम करा, मोबाइलिया पूरा बदल ले, हमार मोबाइल तू ले ला, आपे हमका दे दे एक महीना खातिर। तू फालतू में शंका करती है कि उस बतलाई ना कान क्या मोबाइल दे दे, सिम दे दे करे है। सही सही बताओ द, कैसी बतलात है ना, अब ठीक न होए। काहे इतना हड़कावत है ते? हमका दे मोबाइल, हम चेक करी त बताई। का मोबाइल चेक करबू? बतावा फिर के आटे, कैसी बतलात रहा तू? नहीं दखिनहा भौजी। केथा बिना उनसे बतलात रहा तू? अरे फोन कह रहे हैं कहीं कि अबकी देवर जी होली हमरे साथे खेल ले है। बहुत नीक बाटे जौन अपने साथे होली खेले के बोलावत यहाँ ना तो का होए? तो होली खेले में हमें कौन मतलब बुरा वाली बात यह है? नाही, उनका आदत बहुत खराब है, उनके साथे होली खेले ना जाबा। तू सिर्फ हमरे साथे होली खेलबा बस। हमका होली खेले का ठीक है ना, हुआ उनके साथे उ ना जाते ही का थी, फालतू उल्टा सीधा मूड खराब करते। तू जाबे ना बस, सिर्फ हमरे साथे खेला होली बस। तोहे साथे होली खेले के मतलब है कि नाली में कूद के मर जाई हम ससुरी के। काहे? काहे बतावत यह है? ज्यादा फालतू बोला ना करा, समझा कि ना? आज के बाद बात करा जिन उनसे। ई बतावा, ई कतो जाए के तैयारी होती है का? जूता उता साफ होता है? हाँ, बाराती जाए के हमका यार, ठीक है? बाराती ना जाबे तू। काहे ना जाए बाराती? हमका सहेजे है, वो एक दाना, 10 दाना सहेजे है भैया, बाराती चले, बाराती जा। बाराती जा, हुआं जो नचनिया आए रहा, तो ओका चला छेड़ा, ओकरे बीरा मारा। मतलब हमार इतनो दिन खराब चलता, हम नचनिया छेड़ब है? और का छेड़त है, हइये हमका सब बतावत हैं, लौट के आवत हैं बाराती से तो। ओए सालेन जलत हैं, डांसवा हमार सब देखत हैं ना, तो का होती हट जात हैं सारेन सब ना, कि जलत हैं सारेन देख देख, बतावा अकेल नाचत है। जलते ना, तोरे डांस कराई सब शरमाई जात हैं नचनिया साथे, जिस तरह तू नाचत है, समझा, ये बिना हट जात हैं। तोका का लागत हम उल्टा सीधा नाचित का? अच्छा ठीक है, बाराती जा, लेकिन अगर अबकी सुन लेन उल्टा सीधा हरकत हुआं करत है जाके ना, ठीक ना होए, बता देत ही। सारे उल्टा सीधा हरकत दूसर के करिहैं ना, हमारे लगावत है ने। बतावत या आई के। नहीं तो बहुत नीक है। भाग गया ना तो फिर वहीं चली गए। कहो ए। का बा? अपने भौजी से उल्टा सीधा कह दिया तू, आए? का उल्टा सीधा हम कह दीन यार? तोका जितना सहेजे रहे मुँह ना खोले यार, लेकिन तो हमरे लगे कैसे ना रही हुए? अरे का जानते रहे, दुई से मुँह पे मुँह बंद कर लेब का? मतलब यार, तू इतना धोखेबाज मनई है यार, हमरे पल्ले पड़ गए रहे उल्ट। तो आप से सहूर है, समझे? आप सहूर तो ना सुधरबे, काहे बतलात है दूसरे से? अरे तो का बातचीत करे में कुछ हो जात का? ना जा, होली खेला ना। होली खेले गए के? का तमाचा पाई जेबे ना, सुधर जाबे तू। तू खुदे पउबे। हाँ, खुदे पउबे आई के। कहाँ बाटू? सुनात हो, हियाँ आओ पहले जल्दी। का बाटे? खाना के बनाए बा ई? हाँ, खाना के बनाए बा? तोहरे दीदी। सहूर सिखा ओसी तनी के, समझू ना आए। आ दो चार दिन ओसे कोचिंग ले ले, खाना बना सीख ले। कितना बढ़िया खाना बनाया, नंबर एक के। असल में ना खनवा हमहिन बनाई, हम सोचे बिगड़बे, इब ना बताए दिन तोहरे दीदी बनाए हैं। इस तरह खाना बनावे के चाही? आय? तू लखत गया, मतलब बढ़िया बढ़िया खाना खा के हम मोटाइ जाई, आय? अगर आज बाद तारा खाना बनाओ तो ठीक हो, हम बता देते ही। नीक बने तौ ना जिताना, बेकार बने तौ ना जिताना, कैसे खवैया तू खनवा? इतना अच्छा आज खाना बनाए दे है। तो खाई लिया। रोज ऐसे बनावा करा, तब तो कौनो दिन नमक ज्यादा रहे साग, कौनो दिन साग दाल अलग, पानी अलग। मारत का है तू, हैं? हियाँ प्रेस लेके बैठा है तू, हम हुआँ प्रेस हेरत है, ठीक है कि नहीं? प्रेस लेके बैठे, कपड़ा प्रेस करता ही। हाँ, तो जल्दी करा ना। करत तो वही। 1 घंटा हम कहानी क्या ऐसे ऐसे करत रगड़त है। फालतू जिन मारा करा। मोहनो प्रेस कर लेकर। लावा कही दी। हमार ना है, आपन। भाई, एक हाथ और दे दे भाई, मोरसन को भी तो। का चढ़ा है, ई कपड़ा वक लगाए? का चढ़ा का? अगर झलका भा ना, ठीको न होई। ए, बाबू आवत हाँ, जा लिया आ ले। का उनका लखत है? केका कहत है? दोनों जने चला जाना है, दू जने में से एक जने चाहे जा, चला जा। जाओ। हम न जाब, तू जा। हम न जाब, तू जा। चला दोनों जने फिर। हमका प्रेस करे का, ठीक है? आ एक बात कहिले है। चला चली। चला। चला। चल, चल, चल। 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 ये तो जौने रस्ता में देखा, हूँ रस्ता में कुकुर दू ठी बैठी रही है जरूर। चल। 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 कौने के जाई, इहू के का बताई, जाए घरन के बा हमका। चल। हट। हट। चल। चल। सारी सारी रतिया सैया तेरे तर। का रे? हाँ बाबू। ससुर के नाती 1 घंटा फोन करे होइ गया, हम हाईवे से जो ना हियाँ पहुँच गए हैं, अब पसीना से कचकचाए गए, का ये करत घरा तू? दाब दे दिया बार बार चप्पल हमारे। अरे कि तो लड़ी लग तो हमका लियाइन चला। खुश रह बेटा, खुश रह बस। का करवइया, ठेल देवइया का तू हमका? का कहत रहे बाबू, अब कहा? अरे हमार कहे मतलब 1 घंटा फोन करे होइ गया हमका। हाईवे से हम हियाँ पहुँच गए, घरे का कर रहा तू सबे? बाबू, जब हमका संदेश मिला तब हम सब निकले। ए बाबू, घर अंडा देत रहन। अंडा? हाँ, ये बैठ के सेवत रहन बाबू। एक कंटा मारब ना, अंधराई जाबे दोनों जने बही। बाबू नहाई चला आया। हाँ। ले लादा। पकड़ बेटवा। अरे राम हो। हे भगवान। झोलवा अगवा टांग ले। झोला हाँ आगे टांगा। एक कठिया पर धर ले। डंडो हमका दे दे। तो पैदल होबे तू? अरे हम समनवा से गड़ुआनी, हम तो चली लेबै। तो ना बाबू, तू बैठ गया को ना? बाबू, तू आगे आओ, बैठा। बैठ ले, ले बेटो, डंडो पकड़ा का फिर। अरे, स्टैंडो से उतरबे साइकिल ये? अरे तो यार, हमरे ई ना समझ होता, एकर लइके चले यार चलाई के। तू लइ चलबे, और के लइ चले? हाँ, तो ओका बैठाई लाऊ है, ओकर बाद हम लाऊ चली आए। तो पैदल चला फिर। रुका, एक काम करे दे हमका। अब आवा, बैठा बाबू। कहो, हम कहाँ बैठी? पैदल आवा तू। ए, रुका बाबू। कहाँ बैठा है, केका कुछ समझे नहीं मिलता है यार। तैयार है, बैठा गुआ। आगे बाबू बैठा ले। आवा, बैठबू। हम कहाँ बैठी? रुका रहा, बतावत ही। अरे बेटवा, आराम से चला तनिके। चला तही, बैठा रहा बस, तू टेंशन ना ले। यार बाबू, काहे खड़ा होइ गया तू? अरे बेटवा, गोड़ पिराला, का करी? साइकिल पे बैठा है, तबो कहानी से गोड़ पिराला, जाना कुछ हियाँ कुछ लादे यहाँ। लादे था, वही मेहनत करते हैं। बेटवा कहती बहुत तेज पियास लाग गए है, का करी? है ना, ले। अरे तो का हियाँ हम नलका ले घूमत ही का? ये लाठी ले बदलो खोद दे। बदलवा तू बतावा तो पगला, यह का बेटवा? हाँ, तो हियाँ पानी कहाँ मिले साइकिलिए पे?